बेटवा के हमरे बचा लिहा बाबा। चिंता मत करो बच्चा, अब प्रेत का अंत होगा। झुम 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 झमकाय नमः, खाली डब्बा भरताय नमः। भाग जा, भाग जा। जिंदगी हमरो खराब ही है, लड़िका एक ठे वहू तबीयत खराब। ए बाबू, बाबू। लागत है बोलउतो वहाँ, चली देखी। उन्हों कहाँ दवाई दरमा सब हमहिन के देखे के पड़त है। अरे का बा भैया, तबीयत ज्यादा खराब लागत है। बहुत कमजोरी लागत है। अब भैया हो, ले थोड़ के खाए ला खिचड़िया, तो दवाइया वइया खाबे त आराम होए। नाहीं, कुछ खाए के मन ना कहत। नाहीं, थोड़ के खाबे तबे तो आराम होए। अरे, उठा, उठा तो। ले, थोड़ से खाए ले भैया। ले, थोड़ के और खाए ले। अरे, ई का होई, लागत है तबीयत ज्यादा गड़बड़ होती है इनका। अरे, लेट जा, लेट जा, लेट जा। हे भगवान, अब तो हमरे लड़िका पे कुछ दया कइ द्या। इतना तकलीफ है बेचारे कहाँ। बाबू, डॉक्टर का कहेन? ए भैया, डॉक्टर दवाइया देहे यहाँ और कहेन आराम करा, जल्दी ठीक होइ जाबे। का काका? हाँ भैया। तो लड़को ठीक ना भगा, अरे हालत खराब लगा। आओ कही भैया, परेशान अही बहुत, कुल देखाए डाए हर जगह, जहाँ जहाँ होइ सका कुल दवाई दरमा जौन होइ सकता सब करता ही भैया हो, लेकिन कौनो आराम अबे ना देखात है। अब फिर डॉक्टरिन से लौटा ही। काका? हाँ भैया। लागत तो ना बा कि साधारण बीमारी है, लेकिन भैया, अगर कौनो जानकारी होए कुछ तो बतावा, कतौ चली और देखाई। बातें तो एक दिन बाबा हैं, बहुत बढ़िया बाबा हैं, कऊ जने ठीक के हैं। अच्छा, झाड़ फूँक के ठीक करत हैं? झाड़ फूँक के मतलब ई जान ला ना कि मरा मनई के जियाए। अच्छा, अच्छा। इतना बढ़िया मनई, मतलब बाबा है ना। हाँ। वो ये जान ला बहुत तपस्या के हैं। एक बार हमारे कहा मानते ना, हाँ। तो एक बार दिखा देते। लड़िका मतलब देखा था, चेहरा उतर गया है यार, मतलब बड़ा तकलीफ होते। अरे भैया, का बताइए, नहीं पीछे जिंदगी खराब होइ जाती है देखत देखत। हाँ भाई, देखा लड़के के मतलब चेहरा पूरा उतरी। अब जैसे कहा वैसे करब भैया, देखत हा दवाई दरमा तो करते यही। काका, हमारे खुदे तोहार परेशानी ना देखी जाती है, लेकिन कल तोसे मिलते ही सुबेरे हम। भैया। चल भाई, मुर्गा मिला है ससुर बबुआ से आज कमीशन सेट करी। अरे जल्दी ना कर बबुआ, कहूँ चला जाए। ओम सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके। खुश रहा बच्चा, खुश रहा। का खबर लाया हा? बहुत बढ़िया मुर्गा आवे वाला बा कल। आवत पक्की है। कि भाई, लेकिन बेटवा के चक्कर में ना सब बेच दे। आदमी जब डर जाता है ना, तो अपनी जेब खुद ब खुद खाली कर देता है। हाँ तो बाबा, हम चल रहे हैं, लेकिन मेरा हिस्सा भूलना मत। परेशान मत हो बच्चा, मिल जाएगा। ठीक है। चेला बढ़िया से लगाना। ठीक है गुरु। जितना लोग डरेंगे, ठीक है। उतना ही कमाई होगी। बाबा, इतना लगा दिए हैं सामान, इसको देख के सब डर जाएंगे। हाँ, है तो ऐसा ही, जितना डरेंगे ना, उतना ही मिलेगा। प्रणाम बाबा। भाग जा। अरे, कहाँ भा बाबा? बहुत खतरनाक साया है। हे भगवान। हम सब जानते हैं बच्चा, तुम्हारी परेशानी हम देख लिए हैं, हम त्रिकालदर्शी हैं। तुम्हारा बेटा परेशान है ना? हाँ बाबा। लेकिन अगर उसका उपाय नहीं कराया गया तो बेटा हाथ से निकल जाएगा। अरे बाबा, जैसे आप चाहें, जैसे करें आप। बच तो जाएगा, लेकिन पूजा पाठ बहुत कठिन है। चेला, लिस्ट निकालो। बाबा, आज आँख में हमारे कुछ दिक्कत है। चेला, अच्छा एक काम करो, धर्मराज को दो। जी बाबा। काका। हाँ भैया। एक ठी काला मुर्गा, नारियल, घी, मिठाई, नया कपड़ा, अगरबत्ती, धूप और 5000 रुपया। कितना बा? जरा एक हो जाए ना। अरे बाबा, इतना पैसा कहाँ से लउबे हम? बेटे की जान प्यारी है कि पैसा? अरे बाबा, हमरे पास कुछ है ना है। सोच लो बच्चा, फिर देर हो गई तो उसके जिम्मेदार हम नहीं हैं। बाबू। हाँ भैया। बाबा जी का कहेन है? अरे कुछ ना है, बस थोड़ी सी पूजा पाठ करवाई है, बाकी सब ठीक है, कौनो बात नहीं है। बहुत परेशान लागत है। नाही भैया, कहाँ परेशान है हम? परेशान नहीं ना, तो ठीक हो जाए, बस सारी परेशानी दूर हो जाए। सो जा, सो जा, आराम करा। एहू को अगर बेच दी, एक बोरी है चाउर बा, खाबे का? बाबू, हे बाबू। एक तरफ भूख है, एक तरफ बेटवा। चाहे जौन हो, अपने लड़के के परेशानी कल जब देख पाउब तो हबे ना। माफ किहब, तोरो साथ छोड़े के पड़ी। बाबू। हाँ भैया। खाना खाए ले हा? हाँ, खाना वाना खा ले। सही सही खाए हा? हाँ पागल, खा ले ही। चलत ही, बाबा जौन कहे यहाँ सब सार सामान तो लइ लेही बेच बिकिन के। अब भगवान पार लगावे, अच्छा हो जा, भला हो जाए तो ज्यादा बढ़िया करिहे अब। हमरे बेटवा के भले करे बरे भगवान, अगर हमरो उमर लेक हो तो लइ ले, लेकिन बेटवा के हमरे भले। हे भगवान, उनका बचा ले। बाबू, भारी लागत है ना? अरे पागल, बाप के बरे बेटवा बोझ ना बनते कभो। ले, ले। नहीं बाबू, ले। बाबू, रहा दा, थक गा होगा। अरे पागल, बस थोड़ी दूर तो और बचा है, पहुँच जावा जाए। कौनो जतन तू भले होई जा बस। चला भैया, उठा। आवा। बाबा प्रणाम। सामान तो पूरा लेके आया है, आज तो मजा आ जाएगा। समय बहुत कम है बच्चा, सामान निकालो। बाबा, बेटवा के हमरे बचा लिहा बाबा। चिंता मत करो बच्चा, अब प्रेत का अंत होगा। चेला। हाँ बाबा। दीपक जलाओ। चेला। हाँ बाबा। कपूर जलाओ। झुम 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 झमकाय नमः, खाली डब्बा भरताय नमः। ओम ह्रीं क्लीं सोताय नमः, खाली कामे तनख्वाय नमः। डम डमरू बाजे, जेब में नोटों के बादल छा जाए आज। झन झन झुनझुना तंत्र महान, खाली जेब भरे इंसान स्वाहा। ह्रीं क्लीं चामुंडै विच्चै नमः स्वाहा। दुष्ट आत्मा, प्रेत आत्मा, भाग जा। भाग जा, भाग जा। अब खतरा टल चुका है बच्चा, प्रेत आत्मा भाग गई है। बाबा, आशीर्वाद द्या। चल भैया।